खांसी, जुकाम, बुखार, बाई, फाइलेरिया, गांठ दर्द, कान दर्द, पेट दर्द, गैस बनता हो, भूख न लगती हो समय से। आराम से ले चलो, आराम से। आ गया, वैद वाला आ गया। अरे कोई भैया दवाई लेने वाला? आइए भैया, आइए, आइए। उतरो दादा, उतरो। दादा का एक बैठा दो। लेटा दो भैया, लेटा दो। लेटा दो, लेटा दो। डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार डॉक्टर। डॉक्टर साहब, दादा हमरे बहुत बीमार हैं। इनका कुछ देख लीन जाए। डॉक्टर साहब, ये सांस बहुत ज्यादा बढ़ी। सांस का ये साल 1.5 साल से ऐसे बीमार हैं। तो सब बहुत जगह दिखाए सुनाए के परेशान होइ के दवाई करवाए के। तो कई जने आपका बताएं कि आपके ठे लेके आई, तो हम लेके आए हैं। कुर्सी उठा के नहीं भैया। इनका देखो और इलाज करो जौन करे वाला हुआ। और अब कोनो में दवा तो करेबे करबे। न हो चाहे चार पाँच बेचन के दवाई करवावे पड़े, लेकिन करवावे तो पड़बे करे। बीपी तो बहुत बढ़ गई। तब डॉक्टर साहब, अब का होई? अरे। डॉक्टर साहब, कौनो उपाय कीन जाए, कुछ आराम मिले कम से कम। इनके बीपी 120/80 होए के चाहिए। हाँ। 240/80 है। अरे, तब डॉक्टर साहब, तब का होई? अब इनके भैया हमरे बस के ना है। डॉक्टर साहब, कौनो दवाई दियो, कुछ आराम होए इनका, हम कहूँ लेके चले जाए, जहाँ बताओ तहाँ लेके चले जाए, कम से कम कुछ आराम तो होए। इनका गोंडा कर्नेलगंज में फायदा होई ना। हाँ, डॉक्टर। इनका लखनऊ ले जाओ तू। हमार कहा मानो, यहाँ गोंडा कर्नेलगंज में ना ले जाओ, डायरेक्ट तू लखनऊ ले जाओ कि तुम्हें सब उपचार मिले। बाकी टेम्परेरी हम कुछ दवाई लिखे दी थे। हाँ, तो डॉक्टर साहब, वो आप पे जाओ, कटरा में ले लियो। हाँ। इनका कुछ रिलीफ, मतलब कुछ राहत मिल जाई। हाँ, ठीक है। बाकी ये भैया हमरे बस के केस ना है। ठीक है डॉक्टर साहब, अतने कह दो आप, हम जाई थे दवाई ले लेकर। जैसे बीपी इनके इतना है, तो इनका अगर इंजेक्शन लगावा जी तो और हाई होई, तो इनसे दिक्कत हो सकत है। नहीं तो ठीक है डॉक्टर साहब, आप दवाई लिख दो, जो लिखे पर हम ले लेते हैं। इंजेक्शन हुए लगवाए दिहो और ये टेबलेट हुए दे दिहो। अच्छा। काहे कि इतनी हाई इंजेक्शन उनसे हम लोग रखित ना है। हाँ। और ये लेके जाओ तो फट से यही लगा रहे जाओ, ज्यादा टाइम ना लगाओ, ठीक है? नहीं तो दिक्कत होई जी, फट से जाओ तू। अच्छा, ठीक है डॉक्टर साहब, जाओ। ठीक है भैया। डॉक्टर साहब, आपके अरे जाओ तू, जाओ, अच्छा, जल्दी, ठीक है, इमरजेंसी है। है भैया, अरे कहाँ के भैया, उठाओ, दादा के लेके चली। हाँ भैया, लेके जाओ इनका, लेके आओ, आओ, फट दे उठाओ। चलो उठाओ दादा के, उठाओ, चलो उठाओ, ला दो मोटरसाइकिल पे, चलो। उठो। उठ जाओ दादा। हाँ। चप्पल पहनो। हाँ, हाँ, चप्पल पहनाई दो। हाँ। भैया तू बैठ लियो, पर तो हम इनका बैठाई दादा के, बैठो। हाँ, रोको, रोको। हाँ, रोकिया, हाँ, रोकिया। हाँ, रोकिया। जल्दी में है, चबियो नहीं लाग पावत है। हाँ, तो रुको, घुमा ले, हाँ। हाँ, हाँ, रुको, रुको। ऐसे आ जाओ, ऐसे, हाँ। बैठाओ, ज्यादा देर दादा ठाड़ ना हो पाई। आओ, लेके आओ, इधर बैठाओ। हाँ, हाँ, लियो, बैठो, बैठो, बैठो। बैठो, बैठो, बताइए। बैठो। बहुत दिनों से बीमार रहता हो, इलाज करवाने के बाद ठीक ना होता हो तो अरे वैद्य जी, रुको, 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 रुको। बताओ भैया, बताओ। ये आई जो बहुत तो का दिक्कत है भैया इनका? अरे, इनका साल 1.5 साल से सांसों इनके बहुत तेज देखो बढ़ी रहत है और इनके पूरे शरीर में पता नहीं का होइगा, ये ऐसे लुंड भिंड परा रहत है, ना कुछ खाए ना पिए। और वैद्य जी, इनका बढ़िया दवाई दे दियो, कौनो आराम हो जाए। ओ भैया, दवाई हमरे पास जतनी है, सब बढ़िया से बढ़िया है। हाँ, अब हम लोग बहुत परेशान होइ गए हैं दवाई करवाए करवाए। दवाई करवायो है, सही बात है, लेकिन एक बाजी हमरो दवाई कइ के देख लियो। तो ठीक है वैद्य जी, और दे दीन जाए दवाई को। वैद्य की दवाई है, आयुर्वेदिक। हाँ, हाँ। लेकिन परहेज रखे के पड़ी। परहेज ठीक है, बताए दीन जाए, जौन परहेज होई तो परहेजो जौन है। क्योंकि भैया आयुर्वेदिक दवाई मा विशेष परहेजे रखे के पड़त है। हाँ। तब्बे फायदा नुकसान पता चलत है। हाँ। अगर परहेज नाई रखा जात है तो फायदा नुकसान के कोनो सही से पता नाई चल सकत है भैया। हाँ, वैद्य जी। तो ये है टॉनिक। हाँ। जैसे कमजोरी जब आ जाती है शरीर के अंदर, तभी सांस बढ़ने लगता है, चलने में परेशानी होती है, उठने बैठने में। हाँ। तो इका भैया सवेरे सवेरे दू दू ढक्कन पियावे के है, ठीक है। तीन टाइम। हाँ। और हाथ पैर मा तो कोनो दिक्कत, हमें तो नारी पकड़े से पता लाग है कि सही से खड़ो नहीं हो पावत है। नहीं खड़े हो पावत है, कांपे लागत है। तो ये जौन तेल है भैया, हाँ, हाँ। हाँ, सांडे का तेल है ये। हाँ। ई तेल का तीन टाइम बराबर बराबर से मूड़े मा ठोंके के है। ठीक। इसे पैर मा बराबर आराम हो जाई। और ई भैया दवाई है, आयुर्वेदिक दवाई है। दो, दो चार और दो छः। हाँ। छः पुड़िया दवाई है भैया, अगर आराम हो जाई तो हमार फोन नंबर ले लियो। हाँ, हाँ। फिर हमें दोबारा संपर्क किहो, हम आए के दवाई पूरे तरीका से इनके कइ के जाबे। हाँ। कुछ गोलियो है हमरे पास। हाँ वैद्य जी, दे दीन जाए, गोलियो दे दीन जाए। ये ताकत के दवाई है, 24 घंटा मा एक बाजी खवावे के है। हाँ, हाँ। और ई पूरे शरीर के, जैसे अंग्रेजी दवाई मा एंटीबायोटिक दवाई होती, हाँ, हाँ। उसी प्रकार से है भैया ई। हाँ। तो ये ऐसे रख लीन जाए। हाँ, हाँ। और इका आराम आराम से रोज रोज, और परहेज भैया ध्यान से सुन लियो। हाँ, बतावा जाए वैद्य जी। चावल नाई खाए के, दाल नाई खाए के, रोटी नाई खाए के, सब्जी नाई खाए के, हाँ, हाँ। बाकी सब कुछ खाए के। ठीक है, अब भैया रुपया 575 रुपया हमार बना। अच्छा तो ठीक है वैद्य जी, जौन है अब ये ठिकाए जाए और हम फोन करबे आपके, फिर तो दवा फिर दे जायो। दवा तो दइन जा भैया। हाँ। अब भगवान का इच्छा होई कि यही दवाई से बिल्कुल ठीक हो जइहैं, दोबारा कोनो दवाई करवावे जरूरत ही ना पड़ी। अच्छा, अच्छा, बिल्कुल ठिकाए जइहैं। बिल्कुल, बिल्कुल। अरे तब तो ठीक है, लियो 600 रुपया धरे रहन, लियो, ले लियो, यह कुल 100 रुपया हम अपने तरफ से देत है। आई गयो हमरे मौके पर यहाँ दवाई दे दिहो, खुसराना आपका देत है और जौन है। चलो भैया, कौनो बात नहीं है। वैद्य जी, हमें आप आपन नंबरवा दे दियो। हाँ, नंबरवा लिखो भैया। हाँ, बताओ। 9936 तमाम 0 32। तमाम जीरो, कै जीरो? अब जितना जीरो आपका इच्छा हो, उतना लगा लियो। हाँ। बाकी भैया, हम चलित है। 9936 तमाम 0 32। चलो, इनका बाद में मिलाई थे, पहले दवा दे, इनका खाएं। जय राम भैया। जय राम भैया, जय राम। दादा की तबीयत कैसे दादा की? अरे दादा की तबीयत भैया वैसे है, बैठो। इनके भैया दादा। कुछ समझ में नहीं आवत है। दवाई पानी तमाम करवाए जा रहा, अब एक जने वैद्य जी आया रहा, या तमाम दवाई दे गया है। अब कहीं नहीं यहाँ खवाओ। तो एक काम और करो, एक काम और करो। हाँ भैया। ये झराई लियो, ये गौरिया में झारो था। हाँ। झराई लियो। कुल लाग मिलाग दिखाई दिया। दादा दवाई कराए हो, नहीं फायदा है। हाँ। तो शक है कि झराई लियो। तो ठीक है भैया, फिर इनका लेके जाई थे, अब कोई बलाई तब लेके जाई, कहूँ झराई फुकाई ले। हाँ, झराई लियो उनका। ओ जसवंत लाल भैया, अरे तो आओ। आइ गएन भैया, आइ गएन। का होइगा? काहे गोहरावत है? अरे गोहरावत रहेन, इनका दादा के यहाँ लइके चला जाए, कहूँ तमाम दवाई पानी होइगा है। हाँ, हाँ। नाई फायदा होत है तो कहूँ एक दिन भैया आया रहा, अब बतावत रहे कि कहूँ झराए फुकाई लियो। तो चलो झराए फुकाई लियो, और का? कहूँ तो देखाए दीन जाए, को जाने कुछ लागे भी लाभ हुए। हाँ, वैसे दादा के हालत बहुत गंभीर लागत बहुत गंभीर है, हमें तो लागत है कि दवाई पानी करे सब व्यर्थ होइ जाई कहा तो। अरे नाही, व्यर्थ ना होई, चलो ले चली देखावा जाए। पकड़ो भैया, पकड़ो। ओ पुजारी महाराज, पुजारी महाराज, ते आओ तो। के हो भैया, का बात है? पुजारी महाराज, हम आए हैं तो दादा के लेके, बीमार बहुत है तो उनका देख लियो। ठीक है भैया, देखे ली थे। हाँ तो भैया, का होइगा है इनका? अरे पुजारी महाराज, ये कम से कम साल डेढ़ साल से बीमार हैं, इनके तमाम दवाई करवावा। हाँ, गोंडा बहराइच सब कहूँ दिखाए डारा। और फायदा नहीं? फायदा नहीं भा। तो है, एक दिने बतावे लगे, तो गउँवा में यहाँ के भैया, वहाँ पुजारी महाराज बहुत बढ़िया हैं, तो कुछ दिखाओ सुनाई लियो। इनका बीजे तो हमका ठीक है, हुएँ लेके चला जाए, तो आपके चलो। फिर आइन है। ठीक कियो है, आयो है। तो कुछ लवांग वांग बांध के लायो है? लवांग तो नहीं लाइन है पुजारी महाराज, चौखटी के माटी लाइन है। लाओ है फिर लाओ। असल में तब स्पष्ट पता चलता है कि हाँ, हाँ। का बात है, काहे से ऐसा हो रहा है कि दवाई करवाओ तो फायदो नहीं होत है। कोई से तोहार रंजिश चलत है गउँवा मा? वैसे तो हमरे हिसाब से तो कोई से नहीं है, कौनो प्रकार के झगड़ा बवाल कुछ है नहीं। अच्छा भैया, कोई किरतिया चलवाए है इनके ऊपर? किरतिया? तो पुजारी महाराज, कितना खर्चा लाग जाई लगभग? आई वहन खर्चा भैया, का करो, इहो जो किरतिया चलवावा है, एकरे ऊपर उल्टा करो इहो कि खतम करो इहो, ये बताओ। नहीं, खतम कइ दियो, उल्टा उल्टा नहीं करवावे के है। हाँ। एमा 40-50,000 रुपया आराम से भैया लाग जाई पूजा प्रतिष्ठा मिलाई के। हाँ। हाँ। असल में वहाँ तमाम रहत है ना, बहुत सामान मंगवावे पड़त है। हाँ, हाँ। और कइयो दिन वहाँ जाप करे के पड़ी। हाँ, हाँ। अभी जाके खतम होई। अच्छा, अच्छा। हाँ। तो ले जाओ, और जौन दिन तोरे पास व्यवस्था होई, वो दिन चला आयो। हाँ, तो ठीक है पुजारी महाराज, हम अइबे फिर। ठीक है, ठीक। जौन है, और हमारे कौनो में इनका ठीक कर दो, ये ठिकाए जाए। नहीं, नहीं, हम ठिकवा दे बढ़िया से इनका। हम से बहुत परेशान होइ गए हैं। नहीं, ले जाओ। जाओ फिर भैया, जाओ। हाँ, जाए। पाँव लगी महाराज। खुश रहो भैया। उठाओ दादा। भगवान भोलेनाथ उठाओ, कल्याण चलो। करें। उतरो। आओ, आओ, पकड़ो। चलो। इतना गर्मी है। हाँ। हाँ। हालत खराब बहुत गरम है भैया। हाँ। हाँ हो भैया, देखो ये मने कि अतना अतना दवाई पानी सब कहूँ करवाए डारा गा। और अब जौन है, जब देखावा सुनावा गा तो बताओ, ना कोई से झगड़ा, ना लड़ाई, ना मार, ना फौजदारी। अब आदमी किरतिया चलवाए गया था। हाँ भैया, अब का कहा, अब किरतिया चलवाए देहेन, अब दादा कोई कुछ बिगाड़े तो नाहीं रहे। अरे कुछ नहीं भैया, कोई से कभो तू तू मैं मैं इनके नाहीं भवा कब्भो, ना कोई झगड़ा, ना लड़ाई, ना हमरे सबके कोई से भवा। पता नहीं कौन दुश्मनी आदमी अदा करत है, किरतिया चलवा देहिस, अब बताओ। अरे भैया, नीक नीक खाए पिए लागो, नीक नीक पहिरे लागो, तो दुश्मन तैयार होइ जात हैं। हाँ, वह है, ये है। अब बताओ, नाहीं रहा कुछ तो किरतिये चलवाए दीन कि यहीं परेशान यहीं परेशान रहे, हाँ भैया। अरे अब कुछ कहे वाला नहीं है, कोई विश्वास करे वाला नहीं है। का हाल है? ठीक है। ठीक है भैया, ठीक है भैया, जरा। बैठो, बैठो भैया, बैठो। आओ भैया, आओ। बैठो, बैठो, हम आइत है अब। दादा, का हाल? अरे दादा तो ना बोल पावे, ना चल पावे, ना बैठ पावे, सांस लंबी बढ़ी रहत है। अब इनका ये नहीं पता है कि कतरे घंटा ये रहा है। अरे जन रहा तमाम भैया दवाई करवावा, और तैका ले जन रहा बा जौन पुजारी महाराज रहत हैं, वो झैतिया कमवा करत हैं। हाँ, हाँ। उनके यहाँ लेके गए, दिखाया ना, तो वह बताइन कि कोई किरतिया चलवाए देहेस भैया। किरतिया? हाँ। ओ भैया, ऐसा है। कस है? कि दवाई पानी ठीक से करवाऊ, हाँ। और ये अंधविश्वास मा ना पड़ो, ठीक है? तो का अंधविश्वास हुए का? अब और का, किरतिया कोई देखत है ये नहीं है। हाँ कि देखे हो तू कौन? नहीं, देखत तो कोई नहीं है ना, हम देखत योगी जी का और मोदी जी का तो जनते हुई हो। हाँ, हाँ। हाँ, लाखों करोड़ों दुश्मन हैं उनके। हाँ, हाँ। हाँ भैया। है नहीं है? हाँ, हाँ। तो अगर ये किरतिया सिरतिया होत अगर भैया, हाँ, तो अब तक उनका चलवा देती, वो उछिन्न हो जाती। हाँ। कि ना हो जाती? हाँ, मर जाबे करती। हाँ? हाँ। तो कोई अतरा बड़ा तांत्रिक साला ये संसार में नहीं पैदा भा कि योगी मोदी के ऊपर किरतिया चलाए दिए। हाँ, हाँ। तो किरतिया जब है ही नहीं, चलाए कहाँ से दिए? तो भैया हमार बात मानो, हाँ, हैं? हाँ। तो इनके हालत बहुत खराब है। हाँ, हाँ। इनका सीधा ले जाओ लखनऊ, हाँ, हाँ। हाँ, मेडिकल कॉलेज में ले जाओ, नहीं लोहिया में ले जाओ, हाँ, हाँ। बहुत अस्पताल है, हाँ, हाँ। सरकारी माध्यम से ले जाओ तो वहाँ अच्छा से इलाज हो जाई। हाँ। और ऐसा ही शासन प्रशासन बढ़िया है आपन। हाँ। और ये तू किरतिया सिरतिया के चक्कर में ना पड़ो। हाँ। हाँ। उसे हाथ जोड़ के निवेदन है कि आप लोग ज़्यादा अंधविश्वास के चक्कर में ना पड़ो। अगर कोई घरे बीमार है या कोनो प्रकार का तकलीफ है तो आप डॉक्टर के पास जाओ, तमाम सुविधा है ऐसे, और ठीक तरीके से इलाज करवाओ। और बाकी फालतू भैया हमरे तरह अंधविश्वास के चक्कर में ना पड़ो। और हाँ भैया, आप लोगन का अगर वीडियो अच्छा लाग होए तो अपने यार दोस्तन में शेयर करो और ज़्यादा से ज़्यादा चैनल का सब्सक्राइब करो। और वीडियो पसंद आवा होए तो हमरे पास कमेंट करके ज़रूर बताओ कि हमारी वीडियो आपका कैसी लगी।